धीरे धीरे चल, नहीं बहन मारा तो सही हो जावे। अरे चलत तो है का? का हो? का भा यार? केके यार घर देखावा लइ आया हमका आज? प्रधानमंत्री के घर आया। प्रधानमंत्री का? और का? काहे नौटंकी करता हमकी यार तू फालतू? अरे तो हमरे घरे आए हत का हुआ, तुमको समझे के चाहिए, हमरे घर तो आई। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे यार जल्दी करवावा यार, देर होत गया, समझा ना आया, हाँ? अरे यार जब कहे जल्दी आ जाए, इतनी देर से लखत लखत पानी दोबारा उठा ले गए, तब तो कहे आ जाए, तब तो गाड़ी मिर्चा लागत रहा ना हुए। अरे यार फालतू ना बोला, ठीक है? लड़का जल्दी देखवावा, हमका जरूरी है, जाए क्या है बे? बैठा रहा यार, अबे लड़का आए, तैयार होता है। ऐसे यार करबे तू, हमका बतावा कहा लेट हो गया यार, तू फालतू काम करत है। तैयार होता है यार, घर दुआरवा देख लेना है, फिर कहबे के या घर हो रहा। अच्छा ठीक है, हम देख ले भाई, निहार ले सारा घर। इतनी कमाई, 13 लाख खबे कमाने आलू बेच के। अरे यार। वो है बना है सब। अच्छा, ये तीन टप्पर रखे हैं, हाँ, बताओ, 13 लाख का। ना, पिछोरवा बहुत लंबा है, कम से कम हो 1 बीघा। अरे यार, पहले बताओ क्या है ना? तू देखबे कहाँ, यहीं सामने बैठा, ये देखा था आगे का। ज्यादा हमसे कपर कपर ना करे आप। अरे यार, तू देखबे कि ना देखबे? हम देखब। हाँ, तो रुका, आवत है लड़के के बुलाई। हाँ, बुलावा। अरे यार, चापे पड़ा है, दिमाग खराब कर, पानी दाना मंगवावे, इतने दोपहर के रही, आवत आवत दिमाग खराब हो गया हमारा। अरे तो यार, इतनी देर से लखत रहे, तब तो हुआ नौटंकी बतावत रहे हमका। ए दुल्हन, पानी लेके आओ जल्दी। तब से आए के सब बैठा है। अरे भैया, तो कितना पढ़े है? भैया हमार बहुत, तो हाई स्कूल में 65%, इंटर में 68% रहा, समझे? आवत हाँ भाई, पूछ ली थी, जितना पढ़े होंगे सब सामने हो यार। हाँ, पूछ ले, हाँ, ये हमरे घरे में हल्के में ना ले सब, हम बहुत पढ़ा लिखा है। अरे दिखाते हैं पढ़ा लिखा, ऊपर से नीचे तक जनात है पढ़ा लिखा है। तू यार बियाह करे आया है कि यहाँ वो करे आया है नौटंकी? नौटंकी नहीं तो भाई, काहे ड्रामा करे आए? बताओ, लावा दुल्हन लेके आवा। रखा ही। के आ हो? के आ, मलकिन ही ना, और के आ? तोहरे? हाँ। अरे, हम सोचे बूढ़ा है। तू यार भाई मार दे, बूढ़ा हो यार, क्या करा? अरे यार, फालतू जिन बोला। भाई जानता मार खाई है, तू बूढ़ा, तुका समझ में ना आवा तो बूढ़ा है। अरे लौंडवा बुलावा यार। हाँ, बुलावत है लौंडवा का। रुका रहा, काहे हलबुलान है इतना? देखत है मौसम खराब है, वही कहूँ मैं बतावत है। अरे तो मौसम सबके बिना खराब है ना, तोहरे बिना थोड़ी, हमरो बिना खराब है मौसम। चलो ठीक है, आवा जल्दी, जल्दी बुलावा, हमार दिमाग खराब होता है। आए के हियाँ पूछत हा घर के कया, ऊ बियाह हम करते, घर हमरे रहे। तू बियाह कहाँ करता है यार? अपने भाई करवाओ तो हमसे नौटंकी चापता है तू। अरे यार, भइया के करवावत है, हम का करब दोबारा का? बताओ, बता। देखत बिया दुल्हन दोबारा बियाह करता हूँ। नहीं, दुल्हन। सीधा स्वभाव कहाँ बोलत नहीं, देख, छोटे छोटे बहुत संस्कार रहा है। और अरे यार, हम जानता, हम गए, हमका देखिन एक्के बार में पसंद, हमहू पसंद। तुरंत एकदम इनके अम्मी पापा बहुत सीधा आदमी है, जानता है। अरे यार। तोरे की ना नौटंकीबाज ना ही यहाँ करत है। सही है, हमका शराफत ऊपर से नीचे तक दिखा है। तुरंते बियाह होई है, देखा एकदम शांति से रहत है। पापन बहुत टाइट हो तोहरे ना? अरे एकदम यार, लौंडा जानता है, हमार बहुत पढ़ा लिखा, बहुत तेज है, हल्के में ना लेवो का। अच्छा ठीक है, आवत है, हम सब सामने ना आए। चला अच्छा, बुलावत है, रुका बुलाई। बुलावा। अरे यार, बुलवावा यार जल्दी। जा देखा कहाँ है, वो कतई लिया के आवत हो। तू यार बुढ़ऊ बहुत बेकार आदमी है। जब सुबह से हम फोन करते हैं, "आवा, आवा, आवा," तो भाई संझा किया यहाँ। अरे यार, संझा का आफत काँप रहे हैं जब से आए हैं। कहाँ ते दिखावा, दिखावा, तो समझ में ना आवत है। का दिखाई? तैयार होए तब तो आए, कैसन दिखाई दिया, गोल्ले ओका। भाई, का बा, हमका पसंद ही ना आया है। बुढ़वा के निगाह है, एक के दाँत देखे के बाद लड़का हम पसंद कर ली। बुढ़वा ना, बुढ़ाई गया, चश्मा नहीं लगाया है, तो का दिखबे, हमरे समझ में ना आया। अबे तोहरे हमरे के यहाँ लौंडा घूमत है हमारे। चला रे, बुलावत ही, रुका। धीरे धीरे चल, नहीं बहन मारा तो सही हो जावे। अरे चलत तो है, का हुआ? बहुत अखबारी जल्दी होती है यहाँ। जल्दी का करी, आए हम बैठा है कब से, अबे तक तय हो गयो हो। नमस्ते बाबूजी। खुश रहा, खुश रहा। अरे यार, सार गोड़ छुए के नहीं तो है, ये भाई, ये संस्कार दे, काव्या वापस पे ले रही। कबे गोड़ के छोए? अरे यार भैया, होश में रहा यार, बाबू साहब ने काहे मारता? गोड़ छो। हाँ, चल बताए दे ना, इतना संस्कार दीन है, लेकिन सारे समझिए ना। खुश रहा। अब सही है? सही कहा है, बे गोड़ छुए और सही कहा, आशीर्वाद दे तो का। अच्छा, ठीक है। अरे साहब, बाप अब इन्हें बना देता, हम बाप लागे कहीं। चूतिए है का यार, तोका बुढ़वा कहे, तब सही रहबे। अरे यार, 80 साल उमर ये है। हाँ, तो सही तो कहत है, बाबू कहत है का बुढ़वा कहे? लौंडा है अबे यार। लौंडा है, बुढ़ाई देवा, लौंडा बनत है। चला, हाँ। अच्छा, ठीक है, पापा। आई फुग्गा सिलाई बनवाए के लेके आया है तू। अरे यार, तू लंठ है का? देखे आए हम मेकअप वेकअप न करे। लंठ वाली बात नहीं बोले हमसे, तू जान ले, नहीं तो भाई हम चाप देब तोका। तू अकेले आए है, और क्यों आए है? अरे यार, बिटिया लेके आई हम साथे अपने। अकेले आए है? पहले हम देखब, तब रिश्ता तय होए। आराम से तय ले, नाहीं मार के गिराइ देब, तय कर ले आराम से। अच्छा, पढ़े लिखे कितना है तनी? पढ़े लिखे पूछ ले, तोरे सामने यहाँ का पूछे के है का? कितना पढ़े हवे? ये फंस गया। 1 घंटा। 1 घंटा कैसे बे? अरे, 9 बजे गए। हाँ। 10 बजे मास्टर कहें तो घंटा पढ़ पाओ, चला आए। यह संस्कार, 1 घंटा पढ़े यार, 1 घंटा। 1 घंटा बहुत पढ़ ले से यार, बहुत है। काया तो भाई हमरे किए एमए, एलएलबी, इंजीनियर, नीरव मोदी बन गया है। अरे यार, हम पढ़े हैं, पढ़े हैं, हाई स्कूल पास करे, समझा, 1 घंटा पढ़ के। काहे कहा तो घंटा कुछ ना पढ़ता कि तोका मैं घंटा सुनाता है। तो कैसे पास कैले सु? का रहा जनाता, जेकर के देखी जनाता है, वही जोकर। जोकर ना, वो एक नंबर एक्टर है, सिंगर है, हल्के में ना ले ओका। गाना सुनाओ, गाना। इतना नीक के हमार देवर है, इतना नीक के मेकअप कई के ओकर ले आए है, कहाँ जोकर देखाता? अरे तोरे घरे तो केकरा किया है? अब एक औरत रही खड़ी उठ के रही, और ओकर देखल चल, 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 ना ढे है। अरे यार, ज्यादा बोले ना हमरे घरे वाले के, समझा? तू का देखे को देख ले, ना निकल ले, समझा? तोहरे वही ब्लड फैक्ट्री बनवाए, वो पिछवा पगलान है, नहीं तोहरे नियर कुकुर न मुट्टिन, हमका बतावत है। अरे, तोरे जैसे आवत ही रोज दुआर कचर के चला जात ही, समझा? हाँ, बड़ा कचरवावत है, देखते। तोका हम फोन के कितना बोलाए कि यहाँ तो है लड़की ठीक ठाक, यहाँ पढ़े आए, देख ले, लेकिन तू नौटंकी दिखावत अब है। यार, सबको प्रहार ज्यादा नहीं, पहले गाना गवा के देखी, ठीक ठाक गावत हो, बताई हम। अब गाए, गाबे गाना। नान्हे के बात नान्हे चिड़ई। अरे सारे, तो बहुत ये कौन गाना है यार? अरे सारे, सही, सही गाबे, कौन गाना गावता चिरई उरई वाला? अरे बाबूजी, बहुत खतरनाक है गाना, समझ में ना आया इसका? ना है, कौनो दूसरा सुनाओ। इनका तई बुढ़वा वाला कौनो सॉन्ग सुनाई दे, बुढ़वा मलाई खाए, बुढ़वा खाए लपसी वाला सुनाई दे। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। ओए बाबू। अरे यार, जो मार है लोग तो है यार, एकदम खुश हो। बतावत ही यार, ओकरे अंदर बहुत एक्टिंग है, हल्के में तू लेता है ओका। फिर लेन देन की बात हो गया है। हाँ, लेन देन की बात हो गया। बाबू। एकदम पक्का है राजू। बस मजा आ गया भैया, लागत है हो गया बियाहवा। हो गया यार, अब की तीसरकी दुल्हन आ गया एक। अरे कितना पहले यार। का हो? पैसवा। कौन पैसा? का करे यार, का कहे भाई, हमको गुमान कम भाई। कहे कुछ ना यार, हम कहे तीसरकी दुल्हनिया वो आ गया अब की। अच्छा तीसरकी, एक करे तीसरकी आए कि तोहरे घर में तीन थी ना? अरे यार, एक ही नाइट पहले दू थी, यहाँ एक थी और आए। अच्छा, हमको उल्टा समझ रहे यार। तू तो यार एकदम हमार माथा चाट गया है। अच्छा, कहा थे जमीनिया जायदाद की तोहरे कितनी है? जमीनिया जायदाद की है? जान ला सब, हियाँ से पूरा हुआँ तक हमने यहाँ। अच्छा। अरे यार, हाँ? देखियो, वो दुल्हन के चिन्हत है हम। उनके घर कहाँ है? हमारे घरे का करबे जान के? अरे मान लो तोहरे कहीं कभू चक्कर लग गो तो पानी सानी पिए के मिल जाए एक आध दान। हाँ? कहाँ है राजा? पूछ ले यार, हम का बताई? ए दुल्हन कहाँ है तो आज रहो? का करबे जान के? आ तोरे घरे जाए के पूरी बेला बतावा ठीक है। पानी सानी पिए के मिल जाए, मान लो कुछ चक्कर लग गो तो। का करबा हमारे भौजी घर का? का अबे ससुराता है? ते चुप रह बे। चाहे बाबा बिया फालतू दिन बोले, नहीं रिश्ता तोड़ देबे। नहीं, नहीं बाबा, नहीं। पूछ ला, पूछ ला। कहाँ बाटे बच्ची? आ दांते फाड़बू को कुछ बताउबो करबू। मार घूंघट के काढ़े जात गया तो। बाप उमर के है, मार लगा। तोरे घरे कैसे नहीं रहा, देख। का यार? केहू पूछा वो भाई बोले लागे, तू न बोल पाउबे फिर। हाँ, देखिए दादा, ट्रेन है, बुलेट ट्रेन हो गई। और का? कैसे बोले? ऐसे ना देख के करे, यही बतावत है। ऐसे रिश्ता हम ना करब, पहले सबके जान ले, परख ले, ओकरे बाद करब हम। हाँ, यहाँ बहुत। कहाँ है बच्ची? जहन्नुम में। अरे, कहो, जहन्नुम कहाँ बा? जहन्नुम? हाँ। अरे, पता है, पूछा, हमसे का पूछत है? अरे, हुआँ कैसे जावा जा? ट्रेन जात रहत, वही गगवा खड़ी होइ जाई थी, जहन्नुम पहुँच जाई थी। अब जहन्नुम? तो जाए का है का जहन्नुम? नहीं भाई, हम तो ना जाए का। नहीं, जाए खोज, चला ट्रेन ये गगवा खड़ा करा दी। हम न जाब, हम न जाब। लेन देन के बात करो, कुछ छोड़ा जाए, हम उनके घरे कभो न जाब। हाथ जोड़ते हैं। हाँ, तू जानता है, हमरे घरे में सब स्मार्ट हैं। अरे, हम जान के भात तोरे घरे में सब स्मार्ट हैं, बिना रिश्तो स्मार्ट। भैया, भैया, स्कॉर्पियो मांग्या। वाह, ले। स्कॉर्पियो? हाँ। इनका ससुर का हम बैलगाड़ी दे। चार चक्का है। अरे यार, इतना हमार सब है, जानता है। अरे, कहाँ तक है, बताया तो? हियाँ से लेके पूरा हुआँ तक हमरे तो है। गौना में केहू ना आया है? गौना में 400-500 घर है। तो गौना वाले का एको बीता ना है तोहरन के बसा, हाँ? गौना वाले कुछ ना है यार, अरे। अरे यार, झूठ मत बोलियो हमसे, झूठ मत बोलियो। अरे यार, हम झूठ ना बोलत है, तू पता कइ ले चाहे जैसी। चला, हम जाब वहीं रास्ता में पता करी, तुम्हें तोका बताई। तू का करे आए हैं, ये लड़कियां देखे है, हमार जायदाद लेबे? अच्छा, लेन देन बस स्कॉर्पियो का चाहिए, बस तोका। स्कॉर्पियो चाहिए और हमरे खातिर एक बुलेट चाहिए। घोड़ा तो दे वही बैठ के नरदाया। हाँ, तो घोड़ा दे दे, घोड़ा पे चढ़ाब आराम से। भूजी भांग ना, अम्मा चलिन बाजार करे, उहे बतावत हा। हल्के में लेहे है का यार तू हमका? घोड़ा चनो लागत। चना बोआ यही ना पूरा। या, फग्गा बांधे यहाँ, काजर चाप के लगाए यहाँ, इनका अखियम देखा। चाम दा, चाम दा किया में। फूट न जाए तो हाँ यार। ए बुढ़ऊ, होश से रहा, नहीं वो सिंगर है ना, सुना गाना कि नहीं ओके? सुनाए रहा, लेकिन एक वो गनवा सुनवा देते हम जाए। जा एक चिड़ई के लेके उठाए खिया से। मार देबे, अरे इतना बुढ़वा नीक ना मार। हमार देवर है, इतना मेकअप कइके ले आई ही, और काहे डांटत है? डांटत नहीं है, कहला कि ऐसा फोकट गई है। जा, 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 अच्छा, इनसे हम बाबू है, चिराई कहा तो ना भाई चांद दे भाई के। इनसे हम निपटब। कहा लौंडो सार बंडा उंडा है। अच्छा, कितना है जमीन जायदाद बताया, खेती बाड़ी कितना है? अरे यार, कितनी बार बताई, तो बिटिया खेत में काम कर लेता। बिटिया हमार काम न करे जाए खेते में, तोहरे बता देते। तब का घुसा है गाड़ी की, न, कितना खेत है, कितना बारी है, जब करबे न करिहे त का हुआ? अरे मान लो कबो हाइब्रिड हाइब्रिड पर दिया बेचे सुने के रहा कि नहीं? अरे यार बुढ़ऊ, तू कितना बताए तो 13 लाख का आलू बेचे एक सीजन में, सोच ले। आलू बेच के नहीं, हमका खेत चाहिए यार, खेत, खेत। खेत ओत जौन है, बता दी कितना है, चला बुलावा दे, कितना करिहे, फिर जान ले तोका हम मारब। बिटिया ना करे, चाहे जौन हो जाए, बता दे कि तोका हम। तब का खेत, खेत यार करता है। फालतू लफड़ा न करे, बता दे कि तोका हम। बियाह करे का है, जाए तोका। ना कर। जा फिर यहाँ से, ना जा। करब यार। तो जा ना, काटे टाटा। ना करब यार, तोहरे घरे हमका नहीं करे का है, हम तोहरे जैसे 52 जने आवत रहा। तोहरे घरे बिल्कुल नहीं करे का, जा। तोहरे जैसे 52 जने आवत रहा, जा। पानी पिए दे यार, सूखे पानी पिया था। नहीं, तोहरे खातिर हुआँ हम लाई सड़क के तरई। 15 लाख दिखात है तो हाँ, हमका कहूँ बिना नहीं 15 लाख कमा। जा यार, तू जा, ना करबे तो। हाँ, जा, निकल, निकल यहाँ से। बुढ़ऊ ससुर आए हैं, हियाँ देखे।